अरे भइया, टाइम होत है, अब बारात जौन है आवे वाला बाटे। ई गुड़िया कहाँ गई? ए गुड़िया, ये आओ। हाँ बाबू। अरे बारात आवे वाला बाटे, अभी तक तैयार नाहीं भए। बाबू, हम बियाह ना करब। काहे के रे? बाबू, दहेज मांगत है उनसे। हाँ, तो दहेज मांगत है, चलो का हम देखब, जौना दहेज जौना देब उनका। अब कलयुग बदल चुका बा, अब लड़के वाले ना लेंगे, लड़की वाले लेंगे। अब हमका स्कूटी चाहिए, का हम पुलिस नाहीं बन सकित बाबू? अरे बन सके तू, जवन है स्कूटी लेबू, चला ठीक है, तोका बैंक बैलेंस देवाउब उधन से। हाँ। स्कूटी देवाउब उधन से। ए नदी गार्डन खुदे भूखा है, खुदे उन्हन मांगत है। तू घबरा जिन, हम बाटी ना, अबे हम जिंदा ही। ठीक बा। ठीक है ना? जा जल्दी तैयार हो जल्दी से। देखा तो हाँ भइया, संझा होई वाला बाटे, बाराती अउती होई जवन है। अबे कुछ जवन है, कौनो तैयारी भई ना है ना। का बताई भइया? ए, व्यवस्था उवस्था कराओ जल्दी से। हाँ, जल्दी व्यवस्था करा, व्यवस्था करा, फटाफट। फटाफट करा, अउती होई। घोर कलयुग चलत बा। देखित कैसे दहेज मांगत है। ए, अगुआ नाहीं आएन। अब अगुआ का आवे के रहा है, अगुआ पता नहीं कहाँ चला गएन, बारात निकरे के समय होइ गए बा। चलबा उलबा बारात उरात लइके कि नहीं? अब ई सार जिद्दिया ये बाटे। हमें बुलेट चाही। अरे, वो उन्हन बुलेट ना देंगे, बहुत गरीब आदमी है सारेन। अगर हम बुलेट ना पाउब, सदिये ना करब। हाँ, बतावा, पहले बतावा, घरे से जब रार मचा बाटे, तो हुआँ का होए? उपहार बिक्की उन्हें दे पाए, बुलेट बात ही छोड़ा। हाँ, आजकल इतना कुल गरीब होई के बाटेन कि एक ठो साइकिल तक ना दे पावत है। आहो बजनिया, तोहरे रचु लाज शरम है, लागत कि ना कि बारात जाए के बा? का करी, परेशान तो बाटी, एम टाइट करत है, खोल भाई। एकदम बेशरम होइ गया है, एकदम ध्यान का कि टाइम कितना होत बाटे। हाँ? अरे, तो का करी, बेकार बा। अब तोहार ढोलिया देखी कि हम अपन इज्जत देखी? तोहरे वजह से हमार सब तो नाक कट जाए। अरे, तो का करी, बने नहीं आवत है, दारू सारू पिए लागे रच के। चला फिर जवन आटे, अब एक ताल बजावा। हाँ। ओकरे बाद फिर बारात चलाई जवन आटे, हुआँ सब इंतजार करत होइहैं। अरे बजवाया जवाया, कुछ दक्षिणा उक्षिणा चढ़ाई है पर कैसे हाँ, रह जा, दक्षिणा उक्षिणा चढ़ाई दिया जाए तो भैया लाठी पकड़ हमार। अब वहाँ दक्षिणा उक्षिणा दे दे। बजाई, इनका से ले चलबे, कब पहुँचबे अब हैं? अरे यार, खुला ना है, 200 अरे चला, बयाना में काट यार। यार, 200 को नोट, हाँ यार। भाई, खोस गया इनका। अरे, 150 रुपया वापस दे दे यार, अबे वो लागे। बजावे जरा इसकी बजवा जो तब दे। ठीक है, ले। हाँ। भागिया जिन। भागा बनाए तो बजावे भागबे तो। ताल बजवा छोड़ ले, तो ओकर जरा तोड़बे ले यार। धीरे धीरे चला, झाड़ के धीरे धीरे चला। ए, आ देखा, पहुंचा, आ गई। ए, भैया, चला, चला। भैया, अगुआ। अरे, बारात मुड़े पाए के बाटी, राजू, अभी का करते आ जाओ ना? का करी फिर? अरे, जाए तैयारी वारी करबा, दुल्हन के जोड़े तैयार वार हो जो ना है, बारात आए के बाटी जो ना है। हे भैया, तैयारी करा फटाफट, फटाफट तैयारी कराओ, फटाफट तैयारी कराओ बुआ, फटाफट, हाँ। बारात आई गई बा। ओ, समधी भाई, का कर रहा? अरे भैया, गले वले मिल रहा। बैठे, बैठे, बैठा। समधी भैया, रसम पूरा किया जाए। हाँ, तो रसम पूरा किया जाए। तो भैया पंडित जी, अब आप रसम पूरा करवावा। पहले लड़की के बाप यहाँ बैठे, लड़किया के बाप हुआँ बैठे। आवा भैया पंडित जी, जहाँ कहा तन बैठा। चला, चला भैया, बैठा जा। हुआँ बैठा। लेकिन समधी भाई, एक है मना में हमरे कुछ मन शंका बना जात बाटे, थोड़ा बतला लिहा जाए तो ठीक रहा। हाँ, बोला। देखा, जवन 2 लाख रुपया कहे रहे, चैन अंगूठी कहे रहे। हाँ। हाँ, ई भैया देखा, बियाह होए से पहले अगर दे देबे, तब तो मालक शादी हो जाए। अरे तो सदिया हो तो ओकरे बाद हम सब कुछ देब, हमार इज्जतिया राखा। तो कहा तो गोड़वा गिर जाए। नहीं, गोड़े जिन गिरा। सदिया हो जब सब कुछ देब। देबे ना? हाँ, देब। चला ठीक है। बस सदिया हो जाए दे। हाँ, यार। चला तैयारी करा फिर। आवा। हाँ, चला तैयार। ये समधी। हाँ। अब रसम पूरा करा पंडित जी। पंडित जी बतावा। तू यहाँ बैठा और ओ वहाँ बैठा है। चला, उठा, उठा, उठा। यहाँ बैठा है। चला। बैठा। चला। बैठा जा भैया, बराती लोगे। बजनिया। हाँ। पानी वानी पिया। हाँ, पानी पिया। हाँ। सामने, सामने। चला भैया, बैठा, चला। रस्म पूरी करा। लड़की के बोलावा। लड़की के बोलावा जाए। हाँ। अरे भैया, अरे गुड़िया के ले आवा। ए गुड़िया, आवा। बैठा गुड़िया बिटिया। बैठ जा तू सब। बैठ जा, जा यहाँ पर सब। बैठ जा। बैठा, बैठा भैया, बैठा। बैठ लड़की। पंडित जी, आओ। अब का देर लगावत हा? मतलब शुरू करी? हाँ, पंडित जी, अब शुरू करा। ओम ह्रीम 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 चामुंडाय। ओम ह्रीम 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 ह्रीम। अब तू जो है आपन हाथ ऐसन कैसन करा, एक एक हाथ से, एक एक हाथ ऐसे। पहले हे ला। बस। अब एक बार रखा। अब खड़ा हो जा। माला वाला बा कि कुछ? बा पंडित जी माला। मंगावा। अरे मलवा लेके आवत है ये। आइए, आइए, आइए। ये का करता हो अंदर में? अब एक की दुल्हन के दे, दुल्हन का। ला बिटिया माला। अब पहनावा जा, एक एक जने के, एक एक बारी। ए, चुप रह जा, चुप रह जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। समझे भाई? हाँ। अब पंडित के कुछ विदाई उदाई दे दा, बजनियन का विदाई उदाई दे दा। अरे हो, अबे बाकी बा। हाँ। ए बा हो। अरे गुरुजी, पैसवा तो आज देत बाटे हम। अबे रुको, तो का अलग से कहे के पड़े? अरे दे। नहीं। देत ही पंडित जी, देत ही। तो पूरी गड्डी लावा। नहीं, सब रहा। ले महाराज। ए, 200 रुपये का होए? इधर दे। यहाँ से 200 रुपया, वो 600 रुपया ले ले। पूरा ले जा। पंडित जी यहाँ, पंडित जी की तरह बैठा रहा। अबे, एक हमार मुंह थपड़ी होई गवा बा। ए भैया बजनिया, तू पैसा ले ला। ए, देते भाई। अरे भैया, अपनी ओर के नाव को पैसा दे दे, हाँ भैया। इतनी देर बजाए, पिए खाए ना जाए कोई। अरे। हाँ, दे दे भैया, अगुआ के? हाँ भैया, उन्हों दे दे। अब भैया, हमें लगे पैसा बचत नाई बा। अब ई पैसा हम अपने जेब में डाल लेते, बराती के चलते ही कुछ रस पान करावत है। पंडित जी, हाँ। ले दक्षिणा ले ले भैया। अरे लड़की वाला है। हमका 600 दे। अरे तो लड़की वाला है, अभी उन्हों सब देख बा। ठीक बा। हाँ। अब 2 लाख रुपया दे दे, जवन माने रहा। 25 तोला सोना दे दे हमका, चैन अंगूठी दे दे। हमहू भैया चली अब बारात लेके आपन घरे, सब घरे इंतजार करत हैं। समधी भैया, हमारी इज्जत रखा, हम एका बदवा में दे देब, लेकिन पहले अभी दुल्हनिया विदा हो जाए। लेकिन तू कहे रहा कि बियाहवा हो दे देबै, बियाहवा होई गए तो देहा काहे ना? अरे दे देब, हमार पगड़ी तोहरे गोड़े बाटे। देखा समधी भाई, इतना गांड चाली जिन करा हमरे साथ। तोहार इज्जत बाबू, तो रख। बुलेट चाहे, चाहे ना, शादी ना करब हम। अब तू सब मरा चाहे कटा, हमार तो का पंडित जी। हमारी इज्जत तोरे हाथे बा। अरे। देखा समधी भाई, हमार लड़का बिगड़ गया बाटा है। हाँ, अब बतावा कैसे होए बियाह? अरे अब कहाँ से देई, गरीब आदमी है, धीरे धीरे चुकावत रहा। अरे लड़के सार मानत नाई बे। मान जा, मान जा बेटवा, मान जा। हम ना मानब, हटा। मान जा बेटवा, हमार लड़की वैसे परी रहे। मान जा, आगे दिन बियाहवा कइले। हमार बुलेट चाही, चाही। अरे ये जिन करा। ए भैया, अगुआ कहाँ गया हो? अरे समधी जी। अब बतावा का किहा जाई, कैसे होए? अब तू वो दिन कहा कि 2 लाख रुपया नगद देइहैं, 25 तोला सोना देइहैं, चैन अंगूठी देइहैं। अब ई का करत बाटे ने, पहले बतावा, 10 रुपया हमका नाई देन ये दुआरे बोलाई के। दूसरे बात मान जाता, आज बिदैया हो जाए दे, फिर धीरे धीरे चुकावत रही। धीरे धीरे देत रहब, धीरे धीरे तोका देत रहब समधी भैया। अरे हम तो मान जाबे, ये तो सार लड़कवा रखे ना। हमार भैया, हमार पगड़ी तोरे गोड़े में रखा थे। अरे हटा। अरे बेटवा बियाहवा कइले भागा जे। बाबू उठा, इन्हन गोड़े जिन गिरे ना दिख गाड़न के। ऐसे बियाह ना करे कुकुर के। यार भैया समधी। जाए बाबू गोड़े जिन गिरे, हम ऐसे बियाह ना करब नदी गाड़े से। मोर बिटिया बियाहवा के करे? जाए दे। ये कहीं करियंडा मोले है सर। तू बड़ी गौर हो का? क्या है? अरे गौना में बड़ा थुआ थू होए। का करी देखा ता सारन कुल आइयन जैसे ललचाहा हाथ गएन। मोर बेटवा बियाहवा कइल हमरे बिटिया से जा दिन। हमारी गाड़ी बुलेट चाही, चाही। अरे बुलेटिया कहाँ से बेटवा, हम गरीब मनई है। ढोल वोल उठावा। हाँ, चलो। हाँ। चलो, बड़ा। बिटिया हम का करी? बाबू, हमारा घर फूट गए। अरे बिटिया रोवा भाई, देखा, हमार बेटवा पुलिस अफसर होई के बाटे। समझ गया? अरे, तेरा तो तोरी के नाई 20 घर मिले, पैसा दे वाले ही हैं। तू निपोरे धरत रहबे, कुछ ना करबे। ऐसा जिन बोला, हमहू बन सकत रहे पुलिस अफसर। और जब बन गए हो तू जवान है। हमरे पापा हमार बियाह जबरदस्ती कराई देते हैं। चला बेटवा। चला रे। चला बेटवा, चला जा। मोर बिटिया देखत हऊ, बारात चला गई, अब का करी? इज्जतिया गौनम काव देखाउब हम? जाए पापा, जवन होए के रहे किस्मत में तवन होबे करे। होई, अब दोबारा शादी होई, अब चुप रहा। जाए, जब दूसरा लड़के आए। अरे, अब का करी? नदी गाड़ में उन भूखा रहे। अरे, उधन दहेज मांगत हन। तब ई खातिर नहीं आवत रहे हम शादी, तू जबरदस्ती कराया। देखा था, मरबो कहन दहेज मांगन चला गए सारा, अब गौनम का मुँह देखाउब, रमो चला। चला, अब कतौ दूसर देखब सारे।